अरे यार, साले के यहाँ पूरा दिन बीत गवा है। अब मने ई बुलडोजर जौन है, लाए के हम खड़ियाए दिहा। एको गहकियो ना आवत है, ना कोनो मुर्गा आवत है। चलो सारे, कोई आया, कोई आई नहीं, कोई बात ना है। मने लाए हन तो सबर तो करे परबे करी। बुलडोजर वाले भैया, हो अंदर तो ना आए हो? अरे कौन सारे मरा जात हली है? सारे के यहाँ चिल्लात हल, लगा सारे बुलडोजर खरीद ली है, तो सारे मुड़े खइहे सारे पाली है। कौन सारा यो? अरे बापा रे। का भैया, का बात है? का है? अरे भैया, तलवा खोदावे के रहा है। तो सारे के यहाँ मुड़े मोती हो का? काम बताओ जल्दी से, तुम चिल्लात भैया, भैया, भैया का है? तुम तो लिहे हुआ बिल्कुल नीचे बैठो, मने ऊपर बैठा जात है बुलडोजर के कि नीचे बैठा जात है? तो घाय में चली मरी का? सारे छाई नहीं बैठबे तो घाय में बैठबे? बताओ का बात है? तलवा खोदावे के रहे। तलवा खोद जाई। तो रुपया उपया कुछ बताई दो तो हम ओके हिसाब से खोदाई ली। अच्छा तो भैया रे, ओके गहराई कत्ते फुट, कई लंबाई, कई चौड़ाई, कई बहाई होई? अब ये तो हमका ना पता है मने। मतलब कुछ जैसे 2-3 गज, 5 गज, 10 गज, 20 गज, 100 गज, 90 गज, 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 गज। तो यू का है? यू गज, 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 यू का है? अब यू लंबाई आए भैया, जो है अत्ता लंबा तलवा रही, यू आए बात। अरे तो जब चलो खोदे तब हम हुएँ बताई देब। अरे कुछ तो अंदाजा बताई हो, कत्ता है? बताई दिया, हमका पता नाहीं हो तो नाहीं पता। तो ये मान लो अंदाज में जो है, आज तक जत्ते तलवा गड्ढा खोदा हम, कोई 4 घंटा, 7 घंटा, 8 घंटा, 9 घंटा, 10 घंटा। मने जैसे गड्ढा हो तो वैसे लागत है भैया, तो कम से कम 4 घंटा चलत है और 1 घंटा के चलत है 5000 रुपया, घंटा के भाव 20,000 रुपया, आधा रुपया, 10,000 रुपया जमा कर जो हमका, और बाकी जो है आधा पैसा जब तुम्हें घरे बुलडोजर पहुँच जाए हमार कल शाम तक, तो पैसा हमका दे दो, चले अइबे, ठीक है? अरे, उमा का लबर लबर करत है यार? मने देख ली भैया, ये खोद पाई कि ना खोद पाई मने। हैं? तो का? अतना पैसा लेहो तो का हम फ्री में यहाँ लेके चली, तुमको वहाँ ठड़िवाई दी, तक मने कुछ हुआ कहीं ना पाओ। ऐसा है, पैसा दे दो 10,000 रुपया और तुम जाओ, तुम्हारे घरे कल शाम का बुलडोजर पहुँच जी, हमारा गड्ढा खोद दी, पैसा दे दो, हाथ चलाई तुरंत है, ठीक है फिर? चलो ठीक है फिर, और का, हमार तुम्हार बात पक्की, पैसा ले लियो। पैसा लाओ, दे दो। अरे यार, निकरे हुए। तो ठीक है भैया, नमस्कार, मैं चलित है, ठीक है, पहुँच जाए के चाही। पहुँच जी, तुम यार जाओ, बिल्कुल निफिक्र रहो। अरे, ये सर बहुत चालाक बनत है। बताओ सर, हमारे पास बीड़ी पिए के पैसा ना है, अब बताओ हम बुलडोजर ले लेबे। तुम जाओ, बुलडोजर अब घर तुम्हारे आई, जाओ, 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 ससुर नहीं के, हट। अरे यार, मैं साले के यहाँ ठेकेदरवा के चक्कर में यहाँ दुकान बंद कइ दिहा कि तलवा खोदावे के है। साला पैसो दइ दिहा रहा पहिले, और पता नहीं काहे ना आवा। हमका लागत है चोर वोर तो नाय है यार, चलो देखित है। अरे भैया, तुम को आओ? ठेकेदरवा के यहाँ पैसा दिहा रहा, वो सर कहाँ है? ठेकेदार ना है, चोर है। चोर है? और जौन बुलडोजर है, हमारा है, उके ना है। अरे? कोई काम वाम है का? अरे मने भैया, तलवा खोदावे के पैसा दिहा रहा है। हुआ तुम्हारा रुपया, तुम हमका रुपया दो, संझा तक तुम्हारे बुलडोजर पहुँच जाए। भैया, पैसा मारेउ ना यार। नहीं यार। मैं बहुत मेहनत से तलवा खोदाई थे यार। नहीं, वो मान लीजिए हमारा बुलडोजर है, उके ना है। तो हमका रुपया दो, भरोसा रखो। चलो ठीक है, पैसा ले लियो, पैसा लियो, ले लियो, और लेकिन शाम तक आ जाए के चाही भैया। पहुँच जी, पहुँच जी। ठीक है फिर। हाँ। नमस्ते, फिर चलित है। ठीक। अरे यार, मने फिर पैसा दे आए हने, साले दोनों ठोर फिर नहीं आए हैं। मने उका पैसा दिहा तो वो नहीं आवा सर ठेकेदरवा, और एक ठोर एक दिहा तो वहू नहीं आवा। हमका लगे दोनों साले फराड तो नहीं है। चलो अब देखी तब बचली तो हुए काटब सालेन के यहाँ। अरे, मने दोनों के यहाँ पैसा दे दिया रहा, ई साले पक्का ही फ्रॉड लागत है, हम तो लुट गए। अरे बाप रे। और छोटुआ, हाँ। ये तुम बताओ, कत्ता रुपया उससे सर ले रहा हो? 10,000। और तुम घोड़ा भैया? अरे, 10,000 हम टाँच दे रहे सर के, हम बहुत दिमागदार बनत रहे ना। हाँ।